इनके खटिया निकरे, इनके दुनिया मार निकरे, दहिजरू पुतऊ के। आवे देवी दुर्गा, आवे हेंगा के लइके जाए चट्टे, आवे पट्टे चली जाए लइके। हाँ, इनके नास निर्बस हो दहिजरू पुतऊ के। अब कौनो भिरही महीना आई, तब इनके जवानी चरचराए लागी दहिजरू पूत के। आग लाग जाए इनके जवानी, चील कौआ नोच नोच के खाए डारे। अरे हे हमार जीजी हे, ए जीजी रुको, हमहू आई थे, हे जीजी। आ जाओ हमार जीजी, मारी दौड़ाए डारी, दौड़त दौड़त आयन हमार बड़की जीजी। देखो ललका बहिनी, हम बजारे नाई जाई थई, जानियो, हम जाई थे अपने अम्मा के यहाँ। बताओ तू कहाँ भर हमरे साथे चलबू? जीजी, हम भाग के तोहरे लगे ई नाते आयन हैं कि इहे बहनवा हमहू लगाई भाग चली नैहरे, काम न करे पड़े। करे भतरा काटी, अब इहे मना कहा था कि तोका गारी देई, हैं? मने हम अपने काम एक दुखन भाग के जाई थे नैहरवा। दहिजरू पूत हमें भूजे हन, भगवती माई लूट के लेके चली जाए। अब देख लियो, वहाँ लहसुन में और धनिया में पूरा पानी भर दिहे बाटे। अब पूरा लहसुन धनिया खराब होइ गया है। कहो जीजी, जब धनिया लहसुन में पानी भरी गए, हैं, तो इन्हें भागे वाली कोनो बात तो है नहीं कि नुकसान होइ गया, भाग लेबो तो सही होइ जाई। हमें तो यह लागत है कि तू काम छोड़ के भागत हो खाली, कि काम न करे पड़े। तो जीजी, हमहू भाग लेब, काम नाई करे पड़ी। अच्छा हे भतरा काटी हे, तो चली जा, चली जा, चली जा ना, अब करनिया हम बनाए दे तोरे, यही लागे, बजान ले। मने जीजी, लहसुनवा सोनवा कैसे पनिया भर दिन अपना नाई रहे का वह? जब इनसे कहन पंसेरऊ से कि जाओ 4-5 लीटर डीजल ले आओ, दिन में डार के चलाई दियो, पूरा खेत भर जाए। तो यन्हा भगवती माई लूट के लइका जाए, न हैजा माई लइका जाए, तो ये काव कहा था पंसेरऊ, हाँ, पैसा का करे खर्चा करब? राती में मोटर लगाई के, घुच्ची लगाई के पूरा खेत भर दिया बस। जौन कि हम इन्हें मना करें कि ऐसा ना करो। राती में घुच्ची लगाई के, मोटर लगाई के पूरा खेत भर दिन, अपना गायब है। गए जब देखें तो खेत में रहबे नहीं करे, अब मारिन पूरा सत्यानाश हो गए। तो कहो जीजी, तू रिसियान यह नाते ही कि लहसुनवा में पानी भर गया कि रतिया भर ये गायब रहे? रिसियान तो हम दोनों वजह से बाटी, एक तो ये गायब रहे रात भर, और एक तो लहसुन धनिया में पूरा पानी भर गए, फुसफुसाई गए पूरा, कुल चीज वही में भुड़भुड़ा खत्म हो गए, जानू, यहू वजह से गुस्सान है। अच्छा रहाई दे जीजी, भले नुकसान हो गए लेकिन गन्नवा तो भर गए पूरा आपन। गन्नवा भरी के, गन्नवा भरी के, यह तो असली कारण है, यह असली कारण है। गन्नवा ना कुछ नहीं भरा है, जरी गन का आँख फूटी गए, न जानी कान कहाँ ये मरत रहे। जानियो, दूसरे गन्ना भरी गए, अपने गन्ना में कटैबे नहीं करिन पनिये। आही रे मोरी मैया, जा बड़े जने, एकदम से तू फुहरा हो। नहीं, नहीं, जाए दो, जाए दो, अपने मन के करे है फैला रे। हम जाई थे अपने अम्मा की यहाँ, हम नहीं आई बोई। जब ये कई के कुल अघाई गई है ना, तब हम आई। नहीं हमार जीजी, ऐसन कुछ ना करो, घरा ना बिलवाओ हमार जीजी, घरा बिलाई जाई हमार बड़की जीजी, अगर तू चली जाबू तो। जानियो? यह सोच के तो हम रह गए ललका, यह सोच सोच के कि आज सुधर जइहैं, आज सुधर जइहैं, जितना कहा उतने करिहैं ये, लेकिन ना, आपन दिमाग की मर्द जरूर लगाए रहत है, जानो, हर एक चीज में यहाँ। सुना हे ललका, तू लौट जाओ, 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 तू जाओ, हमरे संगरी तू ना जाओ भाई, जाओ, जाओ, हाँ जाओ। नहीं हमार जीजी, हम ना जाबे, नहीं बुढ़िया ना हमें काम कराए कराए मार डारी, मार डारी। ललका, बहुत दिमाग ना खराब करो, जानी कि नहीं? अरे नाही जीजी, हम दखिनाही के फोन कइ देन, उहो आवत ही भागी। कहत रही कि हमहू ये पहुँची है बगियावा के। आ ही रे मोरी मैया, काहे है भतरा काटी हमरे जियरा कपछई करे है रे। नाही हमार जीजी, अगर तू नाही लौटबू ना तो हम तोहरे सथवे रहब। देखा था भैया बाबू लोग, या तो हम चुरैलिया देखे रहन, या तो यही देखेन भतरा काटी लपटियान बाय। अरे हमार जीजी, ऐसन का होइ गया जौन तू रिसिया जात हो हमार बड़की जीजी? ओहो, तबे कुल बहुते हरामी है यू। ठीक है, ना सुतारे रहाई देत ही बूढ़ा, ना तो सोने सुतारे जाए देत हो। आय हमार जीजी, कुछ होइ जाए लेकिन हम तुम्हें जाए नाई देबे। चली जाबो बड़की जीजी तो हमरन का बहुत दुर्दशा होइ जाए। जानी कि नाई भिरही महीना, बूढ़ा हमरन के जियरा क बहुत कपछई कई दिहे। हाँ, जानी हमार बड़की जीजी, जहाँ जाबू तहाँ हम तोहरे सथवे चलब। हाँ, हमें छोड़ के ना जाओ हमार जीजी। मेरे कुल और हम परेशान करे रहा थो, कहूँ आवे जाए नाई दिया थो। हाँ, तनका दहिजरू पुतऊ के ना हम सारा मजा निकाल दिए। जैसा हम सुनेन है ना हमार जीजी, तैसे भागेन है घरा से या। अच्छा चुप रहो दखिना, चुप रहो, रो ना, चुप रहो। अरे भौजी सुनो, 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 हमार बतिया तो सुनो भौजी। सुखे भैया खबरदार, तू ना बोलो, जानो कि नाई? और बड़े जने तू चला जाओ उस समनवा से, तुम्हें देखे का जने काहे हमार आग सुलगत है। अरे भौजी सुनबू तो पहिले, पहिले सुनो तो हमार। हमार कौन बेजवा है और इनके कौन बेजवा है, ऊ पहिले सुनो तो। का पूछी सुखे भैया, का पूछी? वो खड़ा है तो ऐसा ना पूछो, पानी चलाए के रात भर कहाँ गायब रहे? का उनसे हम पूछी भौजी, जब हम इनके साथ में रहन? तू साथ में रहो तो कहाँ रहो सब? अब भौजी तू जानियो नाई पाई, वो घोंचू प्रसाद कुछ बतइबो नाई करिन। रतिया के दुलारे बाऊ आपन गन्ना सींचत रहे और उनका मेहरारू रही, ककनी उकनी काट के अपन बान्हत रही मेड़ ओड़। उनका बिटियो रही, बस वन्ने काट लिहिस सांप। अब जब सांप काट लिहिस तो हम और दुलारे और दुलारे का बड़की बिटियावा अब हमहू एनहू सब जने लइके गवा गवा का अस्पताल? हाँ, तब का भे भैया? हाँ, तब भौजी लई गवा गए डॉक्टर किहाँ, तो डॉक्टर अपने हिसाब किताब से सुई दवाई किहिन। ओकरे बाद कहिन, "देखो भाई, जहर के मामला है, तो यहीं 4-5 घंटा एन्हे यहीं रहइ दियो, ताकि कौनो दिक्कत परेशानी होई तो यहीं हम देख लेब भाई।" हाँ, आही रे मोरी मैया, अब का भे भैया? अरे भौजी, ना गत पूछो, ना गत पूछो, रात भर मच्छर काट डारिन, वही सोफा बैठा रहि गवा गे रात भर। बाहरे आवा जाए, अंदर आवा जाए, रात भर भौजी वह मच्छर नचाई करिन कि काव बताई। उहे 5 बजे हमरे सब आवा गा है। नहीं, नहीं भैया, तब दुलारी के दुलहिन के का भय? तब भय काव? डॉक्टर कहिन कि कोनो जहरीला हरीला सांप नाई काटे रहा, हमें लागत है कोनो मूस ऊस काट लिहे रहा। अब एन्हे शक भय कि हमें हाँ सांप काट लिहिस है। हे भगवान, भल हुए दादा, केहू के कुछ ना हुए। भगवान ऐसे अच्छे बिच्छे राखे दादा सबके। नहीं, नहीं तो तू ही बताओ सुखे भैया, यह इतना बतिया ये नहीं बताए पावत रहे, घुंघाएस खड़ा है। अब वहाँ तनिके घरी में आन्ही आफत आई गए, सोइया में से अब आई तुहे हम जनावे, तब तक कहूँ हालत खराब होइ जात तब। अब मने ओकर हम तबीयत खराब देखी कि पानी धानी देखी कि तुहे बतावे आई देखी। अब झिनकू बप्पा इतना कही कि चुप्पे रहो, बस जान लियो। जानो, इतना बड़ा बोझा हम लाद के मूड़े पे लेके आए हैं पैदल, वही घामे में हिया। ए, ना बताओ के वजह से, अब बताए दियो तो तू कुछ घट जाते हो। अच्छा चलो भौजी, चलो, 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 चलो घरे चलो, चलो। हाँ चलो जिज्जी, चलो, चलो घरे चलो। तू नाई रहबू ना जिज्जी, हमार तो कैसे दुई झोंक बतुआवा जाई, नीक नाई लागी तनिको। जा हमार जिज्जी, जैसे हम सुनन तैसे तुहे पछुआई हन। हम कहें जहाँ तू जाबू तहाँ हम जाब। नाई इतना बड़ा गाँव है, कोनो बात हो जाए तो कैसे पता चली? पूरे गाँव में हियाँ के खबर बताई? हाँ तब का ललका जिज्जी, बड़की जिज्जी रहत ही तब रात बिरात फोन कइके बताई देत ही। कोनो कांड होइ जा तुरंते बड़की जिज्जी के फोन आई जात है। अच्छा भाई ना दादा, भगवान ऐसे सबके अच्छे बिच्छे राखें और सब खुशहाल रहे। आग लागे दादा, भले हमार लहसुनवा धनियावा कुल बिलाई गए, कम से कम ओकरे काम में दौड़ लिहो ठीक ठाक है, इतने कौन बड़ी धन्य भाग है। अच्छा एक बात बताओ सुखवा, तोरे अकिलिया में इतना बड़ा झूठ सारी आए कैसे गए रे? तै कुल बोलत चला गए भर भरात। अरे बनवारी भैया, खाली हम तुहैं बचावे कत्ती नाई बोलेन है। जान्यो, भौजी चली जाती ना तो साला चाय पानी हमार बंद होइ जात। अच्छा ठीक है, केहू के नाते किहे, लेकिन बहुत अच्छा काम करे आज सुखवा तै। नाई हम्मै आज हरदिये पिए के परत। चल अच्छा, चाय समोसा तोका कटाइत है यही लागी। झिनकू बप्पा, फुसुर फुसुर का बतियावत हो? हाई बैगवा लियो अपने मूड़े पे, चलो घरे। भला भय नहीं के तुहे बताओ नहीं चाही। जाओ, तुहे काव बताई, हम अबहीं है जानेन है। काव कहत हा? नहीं, नहीं, कुछो नहीं, मने जैसे तू कहिउ कि पहिले बतावे चाहत रहा, उहे कहित है। इहे और काव।